मैं चली धनतेरस की बाजार करने, मैं चली। अरे कहाँ चले रे झिनकुआ के माई? अरे अम्मा, बजारे जात हई। अरे तो काव खरीदे जात हो तू बजारे? अरे अम्मा, धनतेरस हुए तो सोचे थे जाई चम्मच और कटोरी खरीद ली, और बजटवे नहीं बाय कुछ, एको रुपया देबे नहीं करते, जनते है यू। अरे झिनकुआ के माई, जब जात है धनतेरस में तो एक ठो हंडा लेते आए, हमरे बिटिया के बियाह परा बा। केथू का अम्मा, लोहे के? अरे लोहे के नाई रे, पितरी के। अरे अम्मा, ई बताओ, तोहरे बिटिया के बियाह परा बा तो हम काहे देई? अरे नैहरे खुआ लाए, देवे के चाही। अरे पेंशन पाओ तू, पैसा बटोर बटोर धरो दू, और देई हम? लाओ रुपया दे दो, जाई ले आई। घर दुआर गन्हात बा, अब पर्स लेके चल दिही बाजार करे, जाओ पहले साफ सफाई करो। अरे तो तुहू चला बूढ़ा, कुछ साफ सफाई करवाई लियो। ए हाथी का शरीर तहार, तू का करे घर में बाटियो? अरे साफ सफाई कई दी, जौन तोहरे बिटियन के ढेर कुल लड़के हैं, फिर कुल कचर कचर मारी के गन्हाउर कई दिया था। अरे हम कहे थे ई दुनिया साफ सफाई कई, तो संझक जा खरीद लाई तू। चलो ठीक है, जब इतना कहा थी तो जाए थे साफ सफाई कई दी थे, आज तोहरा ही मन के कई दी, तू त्योहार एक दिन हुए, के चले झगड़ा करे। अरे बहिनी का बताई, सोचे रहन आज जाब बजारे, धनतेरस के बाजार हुए और बढ़िया टाइम से निकलत रहन, क्योंकि गर्मा गर्म जिलेबी खाई, समोसा खाई, और छोला भटूरा बहुत बढ़िया बनावे, छोला भटूरा बहुत खाए के मन कहत रहा कि खाए पी के तब आराम से आई संझा ले। इन बूढ़ा टोक दिही कि जाओ पहले घर का साफ सफाई करो। अब के चलते त्योहार एक दिन अब बहस करे, सोचन साफ सफाई कैली। अरे का बताई, जाने हुई इतना काम करे के पड़ी ना, तब तक नैहरे भाग ले हुई, दीपावली के त्योहार नैहरे बनाई, आराम से कोनो काम धाम नहीं करे के पड़त, भौजी लोग कुल कई के धरती। अरे झिनकुक दादा, ये झिनकुक दादा, कहाँ बाटे हो? का हुए हो झिनकुक माई? अरे झाड़ू पोछा करत करत हम थक गए, अब लियो खड़े खड़े तू पोछा लगाई लियो और हम चले हई बेटा का चदरिया दरिया कुल सही कई दी। अरे भैया का बताई, सार बियाह का भय हमार के हमरे जीव का आफत होई गए। बताओ, यह कब्बो सारे का आपन कपड़ा नाई धोवत रहन, आज घर में झाड़ू पोछा बर्तन करे के परत है। पुरनके बुढ़वे सहिए समझावत रहन, बियाह के लड्डू जे खाई तेहू पछताई, नाई खाई तबो पछताई। अरे बहुत पछतात है बहु बियाह कई के, माने हुई बुढ़वन के तो आज ही परेशानी नाई झेले के परत। अरे अब बतकहिया छटबो कि कमो करबो, चलो तू पोछा लगा लियो, हम बेटा के चदरिया उदरिया सही कई दी। अरे बाऊ का बताई, झाड़ू पोछा करत करत एकदम जान लो जिंदगी जहन्नम होई गया बा। अरे राम, हम तो गएन। अरे दादा, ई तो हमार कमरिया तोड़ दे। अरे जाओ झिनकुक दादा, तुमसे ढेर तो हम्मे चोट लाग गया, हम उठ नाई पावत हई। अरे सरवा, हमार कमरिया टेढ़ होई गए, अब हम्मे लागत है जाए के पड़ी डॉक्टर के देखावे। अरे राम हो, केहू के बुलाओ, हम्मे उठवावा झिनकुक दादा, हम उठ नाई पावत हई। लई चलो हम्मे कहूँ देखाओ झिनकुक दादा। अरे राम हो।